अरे यार कबूतरा, तैं ये बैठा है यार आइके? बतावा, हम चारों जगह तोके बागी बागी ढूंढ डाले, कतौ देखाबे ना किहे यार, तैं ये आइके बैठा है यार। अरे का बात है? अरे काहे हमें गली गली ढूंढत फिरत हो भैया? अरे कबूतरा बेटा, अरे आज हमार काम करा दियो यार। अरे करा दूंगा भाई, करा दूंगा, बता दियो का काम है। अरे काम कुछ नहीं है यार, बस खाली वही ईटा गारा वाला काम है। अरे ई प्रधान जी थोड़ा बाथरूम वाथरूम बनवावत रहेन, तो वही खाली ईटा गारा वाला काम रहा। अरे ना, हमसे न होए भैया ई सब काम। अरे मोरे लल्ला, अरे आज मनई वनई केउ मिला नाय हमके, आज खाली करा दियो बस। अरे चल यार कबूतरा, अरे काहे मना करत हो यार? अरे हम कहत हैं खर्चा पानी के कुछ रुपया निकल जाए। अरे काहे इतना अच्छा खासा नौकरी छोड़त हो यार तैं, हैं? अरे हम कहत हैं दिन के 400-500 रुपया अगर मिल जाए, का तोहें काटत है का? अरे काम करे वाला बात नाही है यार, दरअसल बात ई है, जौन एंकरे घर पे मिस्त्री काम करत है ना, ओसे और हमार पटरी बहुत कम जमत है, और हम जब काम करे जाब तो मिस्त्री हम जानित है निश्चित हमार दिमाग खराब करे, और बाद में अगर लफड़ा वफड़ा हो जाए तो ओकर फोड़ फोड़ैया कइ देब, का मतलब निकली? अरे न कहे यार, न कहे। अरे हम अही न, खाली तू चला बस। तब एक बात जान ले, तू चाहे जवन कहि ले हमके, हमें मंजूर है, लेकिन मिस्त्री के समझाए दिहे। अगर मिस्त्री हमके कुछ बोलेन, त हमसे बुरा केउ न होए, एका हम बताए देत हैं, हम काम वाम छोड़ के चला आउब। अरे यार कबूतरा, टेंशन न लियो यार, अरे पिछली बार के नइया ई बार लड़ाई न होई। तो चला ठीक बाटे, हम चलत हैं काम करे, लेकिन ओके सारे के कायदे से एकदम समझाए दियो। अगर हमका कुछ अंड संड बोले न, तो मार मार के वहीं ओकर हम कपार सपार फोड़ देबे। हाँ, बाद में जौन जेल थाना होए, हम झेल लेब। एक बात और है, काम करे के बाद शाम के हमके पैसा नगद मिल जाए चाहे। अरे भैया, पैसा के टेंशन ना लियो यार। अरे जैसे काम करके तू खलियाबा, संझा के तोहें लोग के पैसा नगद मिले। चला भैया, खाली हमार कमवा आज करवाई ले जा बस, काहे से आज हमके आदमी उदमी ना मिला है। चला तब ठीक बाटे, हम घरे से आवत ही खाना वाना खाए के। ठीक बाटे, जा खाना वाना खाए के आवा काम पे, वैसे काम के टाइमियो हो चुका बाटे। जा, जा घरे खाना वाना खाए के तब आया। तब चलत है कबूतरा हम, हाँ, खाना वाना खाए के आवा काम पे, हम तोहें वहीं काम पे मिलब, हम त खाना वाना खाए के रेडी अही। चलो आज कुछ काम मिला, कम से कम खर्चा पानी निकल जाएगा यार। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, गिरा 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 रे। अरे का हो प्रधान जी, अरे कोनो लेबर वेबर मिलेन कि नाही काम धंधा करे वाले? अरे मिल गवा अहन, मिल गवा अहन, दुई लोग। अरे के के? अरे उहे गधड़िया और कबूतरा, दू के दुनहा मिला खाली घूमत रहेन, तो उन्हने के हम पकड़ लिहे। अरे तू त यही बहुत बड़ी गलती कइ दिहा प्रधान जी। अरे उन्हन दोनों मिला के काहे कइ लिहा हो? अरे उनसे लोग से तो हम काम फ्री में न कराई, फ्री में। अरे उन्हन बेकार रहन राजू, अरे हम बतावत ही, उन्हन के केत्थो के सहूर नाही है। हम कहत बाटी मिस्त्री, जैसे हमार काम अटका बाटे, आज हमके कोनो लेबर तो मिला नाय बाटेन। हम कहत बाटी आज उनसे लोग से कमवा करवाई ले, अगर कल हमके दूसर लेबर मिल जइहैं तो उनके लोग के हम मना कइ देब। अरे कम से कम हमार आज की कमवा तो डकि जाए। अरे उन्हन तो आजे काम ना कइ पइहैं, तो पता नहीं कैसे उन्हन के कइ दिहा। पिछली बार देखे रहे, दू तीन तसला हमरे मुड़ पे मार के गए रहन, बीसन टाका चला रहन, बीसन टाका। तू त राजू फिर उन्हन के बोलाए के लिया के चला आया, हमें लागत है फिर हाथा बाही करवइया है का हमसे? अरे मिस्त्री, अरे का कतो के उन लोग गुंडा हन का, हैं? बतावा, ऐसे दिन दहाड़े तोहें मार पीट के चला जइहैं। अरे राजू, तू टेंशन मत ला, तोहें कुछ होए न, हम बाटी न। पिछलियो बार तू हमसे ऐसे कहत रहे, जब हमके तसला तसला मारत रहन, तब दिखाई नाय पड़ा तू, फोड़ के हमार मूड़ चला गएन। अरे, ई बार टेंशन न लियो, ई बार झगड़ा वगड़ा उन लोग न करिहैं, उनके लोग के हम कायदे से समझाए देब, खाली तू उनसे लोग से प्यार से बात किहा बस। उनसे लोग से वो हम प्यार से बात करब। अरे खाली तू देखा, पहुँचते मन कैसे अकड़िहैं। अरे मिस्त्री साहब, कित्ता कित्ता मसाला बनाए हम दुनहु लोग। अरे भैया, अबे तोहरे लोग के बातचीत होत रहन, तब से तू लोग हाजिर होइ गया। अरे बहुत लंबी उम्र है भैया तोहरे लोग का। लेकिन हमका लागत है, ई दुनहु के वजह से हमार उम्र न कम होइ जाए। देखो भैया, काम वाम दुनहु लोग आराम से करा, जौन भी कोनो दिक्कत परेशानी रहे, हमसे आके कहा, आपस में समझौता न करा। जौन भी दिक्कत परेशानी है, हमरे पास आया, बताया कि यह दिक्कत परेशानी है, ओका हम मैटर सलटाउब। का करे, ई अपने काम है, जाने, अपने काम में झगड़ा वगड़ा करे के जरूरत नाहीं है तोहे लोग का। अरे प्रधान जी, अरे जब तू कह देहा कि अपने काम है तो टेंशन मत लियो। अरे अपने काम के नइया कइ जाए तोहार काम। अरे प्रधान जी, एकदम से तू मौज करा मौज। ई जान ले जौन काम होत है अपने काम के नइया कइ जाए। खाली मिस्त्री से बोल दे, प्यार से हमसे लोग से बात करिहैं बस। अरे हम त प्यार से बोलबे करब, लेकिन हमका तो पता है तू लोग हथियार से बात करत हो। अरे हम बहुत प्यार से बात करब भाई। अरे मार झगड़ा के कोनो नौबत अउबे न करे। प्रधान जी, जा तू आराम से घरे। चला तो ठीक है, फिर हम जात हैं घर। हाँ तो मिस्त्री, बताइ दियो, मसाला कित्ता बनाए? अरे यार, तोहार लोग की मर्जी यार, जित्ता चाहो उत्ता बनाइ दियो। अच्छा, हमार लोग की मर्जी। एक काम कर भैया गधड़िया, एक तसला बनाइ दियो यार, एक तसला खाली बनाइ दियो यार, ताकि दोपहर तक चले, फिर ओकरे बाद फिर बनाई जाए अगर कम पड़े तो। एक तसला दोपहर तक? अरे एक तसला तो 5 मिनट में खतम होइ जाई। एक काम करो भैया, एक कट्टा बनाइ दियो माल। एक कट्टा में पता है 18 तसला माल आवत है, 18 तसला। एक कट्टा में 18 तसला रेत डाले के हो तोहे लोग का, समझत हो ना हमार बात? अरे हाँ हाँ मिस्त्री साहब, समझ गएन तोहार बात। अरे तोहार कहे के मतलब है एक बोरी सीमेंट में 18 तसला बालू डाले के है। अरे हाँ हाँ यार गधड़िया, अरे बहुत जल्दी समझ गयो यार तू। चला तो ठीक है, माने 1-18 के मसाला बनावे के है। अरे कबूतरा और गधड़िया, अरे जल्दी मसाला बना के लियाया। अरे मिस्त्री साहब बस, अरे यू गए और यू बना के लावत हैं। कहत तो ऐसन बाटेन, यू गए यू बना के लावत हैं, ऐसे लागत है अभीने बना के लावत हैं। अरे हमका पता है, 1 घंटा के पहिले इन लोग मसाला ना बना पइहैं। कबूतरा, पानी डाल दे का? अरे रुका यार भाई, एक बार और काटे दे यार, अगर अभीने पनिया डाल देबा तो पूरा के पूरा मसाला खराब होइ जाई। अबे तो एके बार काटे अही ना। अरे हाँ हाँ यार, बात ठीक कहत हो यार। अरे गधड़िया और कबूतरा, अरे मसाला वसाला बन गवा है का? अरे काहे इतना परेशान होत हो तू? अरे अबे मिलावत है हम, लेके आवत है मिलाई के। का बताएं यार, ई साला लंठ मिस्त्री दिमाग एकदम से चाट डालत है। अरे जल्दी मिला दियो भैया, 1 घंटा से हम बैठा ही। अरे मिस्त्री साहब, हम कहत ही 5 घंटा और बैठा रहा, पूरा के पूरा दिन तोहार पूर होइ जाई। चुप मार से धीरे से आपन कन्ने उठा के घरे निकल जाया। अब हमार दिमाग बहुत तेज खराब होता है गधड़िया, ई मिस्त्री के ऊपर। देखत हो कि नाय, कब से उल्टा सीधा बोलत है, लावत हो कि नाय लावत हो, लावत हो कि नाय लावत हो। अरे हम कहत ही जब एक बार हम बोल देहे कि अबे मसाला हम बनावत ही, का करे दिमाग चाटत है बेमतलब का। अरे जब हमार मसाला बने तब हम आराम से लई जाब। अरे अबे मसाला मिलावत हो का? अरे हम तो सोचत रहे कि मसाला बन गवा। अरे हमहू आदमी अही आदमी, मशीन थोड़ी ना अही कि झटपट कइ देब काम तोहार। अरे मिस्त्री साहब, अरे इतना टेंशन लेके का बात है राजू? अरे आपन काम है आपन, आखिर प्रधान जी कह के गवा बाटेन न। अरे ये आपन काम है, आराम से कइया, कोनो दिक्कत की बात नाही है। अरे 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 भैया, अरे हम मानत हैं आपन काम है, अपनो काम रहत न त इतना आराम से न कइ जात जितना आराम से तू लोग करत है। ई बतावा हमका, अब तू सिखउबा कि कैसे करा जाए काम? देखा, इतना ही कहब तोहसे हम, चुप मार से जाए के आपन दीवार पे बैठ जा, बनाए के हम सब लावत है मसाला। अरे जल्दी के काम शैतान के होत है और हम लोग इंसान ही। जा बैठ जा चुप मार से, मसाला हम बनाए के लावत हैं। चला भैया ठीक है, हमसे का, जब कहत हो कि आपन काम है, जैसे मर्जी वैसे करा। प्रधान जी तोहे लोग के करे बाटेन, कोनो हम करे तो बाटी नाय। चला ठीक है, हमें का, हम जाके बैठत हैं। अरे यार भाई, प्रधानो जी यार, ऐसन ऐसन मिस्त्री के यार पकड़ के लेके चला आई बाटेन, ऐसे लागत है गांव में कोनो और मिस्त्री बटबे ना किहन। अरे भैया, हमें का दिक्कत है? अरे आपन काम है, होए आराम आराम। बताओ भैया, 2 घंटा होइ गवा है, अबे तक सारन के मसलवे नाही बना है। अगर ज्यादा सारन के बोल दियो तो लफड़ा करिहैं। ऐसे बढ़िया है कि आपन मुँह चुप करे, हम बैठा रहें। हम सोचत रहे कि 11-11 बजे तक मसाला अगर बन जाए तो काम हम थोड़ा खींच देवे, लेकिन छोड़ा, हमसे का, हमका तो भैया अपने दिहाड़ी से मतलब है। मालिक तो कह के गइन बाटेन कि आपन काम है, अपने काम के नैया करत जाया। छोड़ा, हमसे का, करत बाटी अपने काम के नैया। अब बैठे बैठे धूप में हमार मूड खराब होत है और कुछ ना है। जब दिल न लगे दिलदार, हमारी गली आ जाना। मसाला जल्दी लेके आओ, गधड़िया और कबूतरा। अरे आवत है मिस्त्री, आवत है। अरे 2 मिनट और रुक जा, 2 मिनट सबर नाही होत है तोहसे। 2 मिनट करत करत त 2 घंटा होइ गए तोहें। अरे जल्दी आई आओ। भैया सबके काम पे रख लिहा, लेकिन गधड़िया और कबूतरा के कबहूँ सपने में न सोचा। अरे पट कइ देइहैं पट, आपन काम बताए बताए मरिहैं, पूरा के पूरा दिन बैठाए देइहैं और उन्हन के चलते चलते तूहूँ बदनाम होइ जाबा। लियो रे मिस्त्री, मसाला लेके आए हैं, बता दियो कहाँ रखे के है। ओहो, महाराज आइ गए कई सालों बाद। एक काम कर, मसाला सरिया के पास रख दियो। अरे इतना ज्यादा वजन है कि उठत नाही है हमसे, हम त रख देत है नीचे। अरे भैया तनिक जोरा लगाई के, अरे ऊपर रख दियो यार। एक काम कर यार गधड़िया, ई जितना के जितना ईटा है नीचे, पूरा के पूरा हमका दे दियो। देखो भैया, ई ईटा ऊटा देब हमरे बस के बात नाही है, हम खाली मसाला दे आए ही। अरे यार, अभी कौन बात होत है यार? अरे हम कहत है अगर तू मसाला देता है तो ईटा तुहिन के दे के पड़े। अरे अब काहे तू तू मैं मैं होत है यार? अरे यार कबूतरा, अब तहिन देख यार, अब मसाला दे के बात भवा रहा, अब कहत बाटेन ईटा दे। अभी कोनो बात थोड़ी नाही होत है। अरे क्यों यार मिस्त्री, अरे खाली मसाला के बात भवा रहा भाई साहब, ईटा के बात नाय भवा रहा। मालिक कहे रहन खाली तुहें लोग के मसाला दे के है। अब रही बात ईटा के, ईटा तुहें खुदे नीचे से लेके पड़े। देखा भाई, मसाला के बात भवा रहा, हम लोग खाली मसाला बनाए बनाए तुहें देब बस। हे प्रभु, अरे भैया, अब हम जोड़ैया करब कि नीचे से हम धाय धाय आके ईटा उठाउब? अरे कम से कम ईटा उठाए के दीवाल पे रख दियो यार, ताकि हम लइ ली। अब बताओ, हम ईटा के खातिर हम नीचे धाय धाय आई? अरे ना ना मिस्त्री, अरे ई सब बात नाय हुआ रहन हमसे लोग से। मसाला के बात खाली प्रधान जी करे रहन, तो हम लोग खाली मसाला देब बस। हमका का कोनो भट्ठा वाला सोच के रखे बाटा का, जौन तोहें हम ईटा लिया लिया देबै? ई कहूँ सपने में न सोचे। हे भैया, ऐसन मजदूर कोनो आदमी के न मिले, जैसे आज हमका मिला अहन। अब बहुत देर होइ गवा कब्बे से, कब्बे से हम शांति से बात करत ही, तो सुनत ना यह तू सभे। ईटा देबा कि नाही? देख होई ईटा दियो, नाही तो हम काम छोड़ के जात हैं। देख मिस्त्री, कब्बे से बहुत ज्यादा अकड़त हो तू, और हम लोग कुछ बोलत नाही है। अरे यार, हम अकड़त नाही है यार। अरे यार, ईटा उठाए के देव यार, तबे तो हम जोड़ैया करब। अरे ऐसे कैसे करबे यार? बात करत हो यार, तुहू लोग जवन जवन। हमका तो बोले हैं खाली मसाला बनाए के दे के, ईटा वाली बात उनसे ना भई रही। देख मिस्त्री, ऊपर से आए के नीचे से ईटा उठाए लियो और लगाए दियो। बताओ, इतना से काम ना होत बा तोहसे? अरे यार, हमार तू लोग बात समझे के कोशिश काहे नाही करत हो यार? अरे हम नीचे से आए के ईंट उठाए के ऊपर लगाउब त दिन भर में खाली 20 ईंटा जोड़ाई पाई यार। अरे कोई बात ना है, अरे कोनो दिक्कत के बात नाई है, अरे अपने काम है, अरे चाहे थोड़ होई चाहे ढेर होई, ओसे कोनो दिक्कत नाई है। अपने काम है, अपने काम है। अरे हम कहत है तुहें लोग के काम करे कोई काम करे, ना भागत जाइए से। हमें तो भैया जरूरत ना है, हमें जरूरत ना है ऐसे लेबर की। का कह रहा है, का कह रहा है? अकड़त हो हमारे ऊपर? गधड़िया, ईटा उठाओ तो। कबूतरा, ईंट हम उठाई ली है, बता दियो का करे के है। अरे उठा लियो तो मार सारे के, मार खोपड़ी फोड़, भले मिस्त्री होए। ससुर के नाती हमारे खोपड़ी फोड़ दिहन। और चाहे ईटा, बताए दियो, और लाइके हम दे दें। अरे खून भी निकलत है, अब न चाही ईटा, अब न चाही। बेटा तमीज से, तमीज से, लेबर वाले अही हम सब। ज्यादा चटर चटर मत कर, नाहित ई जितना पूरा के पूरा ईटा के चट्टा है ना, तोहें ढाक देबे यहीं में। अरे भैया, अरे हम कुछ ना कहब हो, अरे जौन मन कहत है तौन करत जा तू सब, लेकिन हम कुछ ना कहब। अब बता। अरे, अरे हमरे ऊपर काहे चीखत हो भैया? बतावा तू, फोड़ी के छोड़ी हम? अरे हम कहत ही, जब ताने लिहे बाटा तो एक और मारा सारे के, जवन होए तवन देखा जाए। अरे छोड़ दियो भैया, अरे छोड़ दियो भैया, अरे बहुत बड़ी गलती होई हमसे, अब दोबारा हम तुहें लोग के ईंट लियावे कहबे न करब भैया। अरे छोड़ दियो भैया।